बहिनी दीदी, हम तो जानी हमार बेटौना दरुहा निकरि गवा, अब हमार बुढ़ापा अबरिया गा होई गवा। लेकिन हाँ बहिनी दीदी, बेटौना हमार शादी कई के लाए, अब बेटौना हमार सुधरी गवा बहिनी। का कहती है, हमार बेटवा सरकारी नौकरी करे लाग बहिनी। अब शादी कई के लाए आए बा बहिनी, आ दुलहिनिया बहुत सुंदरी बा, देखे में सुंदरी बा बहिनी, आ कमावा ओकरे सुंदर बाटे। हाँ, तो हमार पतवा दाना पानी खाना सब टाइम टाइम से फटाफट दिया करत है। अब पूरा काम बूता कइ लियत हमार पतोहिया, सब कइ लियत, हमें कुछ करे नाई देती बहिनी। हमार पतोह बहुत सपूती मिल गई बाटे। जियरा आनंद होई जाई हो, जब लाल करई नौकरिया। जियरा आनंद होई जाई हो, जब लाल करई नौकरिया। अरे दीदी, बैठा कई बा, बैठी आ, खेते बारी ना बहरिया रहू का जानो। अरे छोटका आवा, बैठा किंची। अरे खेते ओते नाई गए ना बहिनी। अरे हमार पतोहिया बहुत सपूती बाटे बहिनी, बहुत ही सपूती बा। अरे कुल काम बूता फटाफट कइ लिया थे। अरे बहिनी, हमें कुछ करही नाई दियत। हमका हमार पतोहिया बाहु आराम देहे बा बहिनी रे, बाहु आराम देहे बा। अरे दीदी, जवन लड़की सुंदर सुशील रहथिन, उनका चेहरा ही गरा रहत है। कहे नाई कि बढ़िया लड़की देखाती बाटे, और खानदानी देखाती बाटे, बढ़िया सुंदर सुशील देखाती बाटे, बढ़िया करतबी देखाती बाटे। हाँ, तो चेहरा ही गरा रहत है दीदी। ये दुलहिन, दुलहिन। हाँ मम्मी। अरे दुलहिन, तहार चाची आए हैं हो। अरे मिठाई उठाई लेके निकरा भाई दे दिया, तहार चाचू खाई लिए मिठाई उठाइया। अच्छा मम्मी, लेके आवत हई। चाची पाँव धरी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। अरे चाची, खा मिठाइया, खाइन ताई तो लेके आए हैं। अरे दुलहिनिया, एतना मिठाई का करे ले आइस? तू है चाची, जवन पावे खाए के चाही, कहत यह एतना का करे ले आए हो? तू खाई लिया, थोड़ थार मम्मी खाई लेई है। झउआ भर मिठाई त बा, हमार बाबू लाई के दई गवा रहे हैं मिठावा। हाँ, बिदैया करे जा पैदा रहे, ये गवा रहे हैं। तो वही के मारा नाई देहे रहे, तो हमार बाबू लाई पहुँचाए गए हैं मिठावा चाची। अच्छा, अच्छा दुलहिन, तहार बाबू लइके आए रहे हैं मिठावा? हाँ बहिनी, इनके बाबू गाड़ी पर लाद के लइके आए, मारी मीठे मीठा लाया है। अब बहु किसिम के मीठा लइके आए हैं हमारा समधी, बहुत बढ़िया बढ़िया मिठाई जात है। खा, खा, देवरानी खा। अरे दुलहिन, खाना वाना बनाई लियो? हाँ मम्मी, खाना वाना बनाई लिए है। खाना वाना आई दोनों जनी टाइम। हाँ, हाँ, ले आओ दुलहिनिया, ले आओ खाना। नाही बहिनी, हमरी ताई ना लायू खाना वाना। हम मिठाइया खाई ले ना बहिनी, और चाहवा पिए रहे ना, जीरा खाए रहे ना, पापा खाए रहे ना, नमकीन खाए रहे ना, वैसे कम भूखी रही। और मिठाइया ले आओ, मिठाइया खाई ले। नाही बहिनी, हम खाना वाना ना खाऊ दुलहिनिया, हमरी ताई खाना ना लाए। अरे बहिनी, खाए ना लिए तू, तहार पतोहिया बनाए बाटे। किंची तू सवाद लइया, हमार पतोहिया कैसे खाना बनावत है, ठीक बनावत है कि नाई बनावत? अरे दीदी, उ तो ठीक बाय तोहार बतिया, लेकिन आज नाई भूखी बाटे, फिर कहियो आउ त खाई लिए बाय। अरे चाची, थोड़ा ले आई, खाई लिए थोड़ा ही कहे। नाही दुलहिन, अब हम एकदम ना खाबे। अब मिठाई ढेर के ले आयु, अब मिठाई ढेर के खाई लिए हन। हमार खाए का ना हिम्मत के आदि बा बहिनी, ये का तो पुरनिया मनई होई गए हन, अब ढेर खाई ना पाई थी बहिनी। और कहे ना ढेर के खाना खाबे बहिनी, एक गिलास भर के चाह लाई लिए रहन, और पाँच ठौर जीरा खाई लेहन, और बहिनी चार पाँच ठौर पापड़ खाई लेहन। अब ऐसे नाई भूखी रही, मिठाओ खाई लेहन, एकदम हमार मन मारी दे बा। बहिनी, हम कुछ खाब ना अब, हमरी ताई लेके आयु ना खाना वाना। अरे बहिनी, तू चार पाँच जीरा खाई लियो हो, चाहिए सथवा। अरे मारी माई रे माई, आ बहिनी, हम तो दुइयो जीरा नाई खाई पाई। आ तू कहती है चार पाँच ठौर जीरवा खायन, आ चार पाँच ठौर पपवा खायन, एक गिलास चाहियो पी ले हैं। तब बहिनी, कहाँ तोहरे भूखी लागे? आ चाह पी लिए वैसे भूखी मरी जात है। अरे चाची, ढेर चाह नाई पिए के चाही, चाह थोड़ी का पिए के चाही, चाह नुकसान करत है। खाना ढेर खाए, चाह थोड़ी का पिए, दुई तीन घूंट बासी, ढेर चाह नाई पिए के चाही। अरे दीदी, तहार पतोहिया त भाई बहुत समझदारी बाटे, बहुत सुंदर पतोह पाई गई दीदी, बहुत सुंदर बाटे, सुशील बाटे, संस्कारी बाटे। और तोहरे दुलहिनिया के दीदी बहुत बुद्धि बाटे, बहुत सहूर बाटे। अरे हमारा बच्चा हो, भले हमका तू बताई दियो, और तब तो हम कही कि अरे दुलहिन, अरे बहिनी, एक गिलास चाह पी लियती रहन, और दुलहिनिया चार पाँच जीरा खाई लियत रहन, आ चार पाँच ठौर पापा खाई लियत रहन, और वैसे अघानी रहती रहन। अब भले बच्चा तू हमका बताई दियो, तबै तो हम कही कि कैसे हमरे भूखिया नाई लागत, चहिया पी ली थी तब ऐसे अघानी रही थी। अरे हमारा बच्चा, भले तू हमका बताइ दियो, अब हम तीन चिब चाह पीबे रोजे, अब खाना दुइ तीन दाईं खाब। लेकिन दीदी, एतने का बाय, तोहार पतोह भाई बहुत ही बढ़िया बाटै, बहुत बढ़िया बाटै। देखत हा, हमहू का समझाइ दी तोहार पतोहिया। हमरे बुद्धिया में बैठ गवा दीदी कि हम ढेर के चहिया पी लियत रहन, जीरवा पपा ढेर के खाइ लियत रहन कचर के। अब कहाँ से हमरे भूखिया ही लागत, अब तो कही कैसे हमारा भूखिया मरी जात है, हमरे भूखिया ही नाहीं लागत। अच्छा दीदी, मिठाई उठाई अब हम आधा ही खाइ लिया ना, अब हम खाबो अब ना, अब तू खाइ लिया, आ नहीं दे दिया दुल्हनिया लेके जाए भाई, आओ जाती है ना अब हम घरे दीदी। अरे बैठती ना छटका कवा नहीं आ, तू है चैत कुआरा लागा बाय, धान काटे के बाटे, मारी नाई छुट्टी बा। अरे दीदी, अब ये हमरे एक जने नहाए के कपड़ा धरे हैं, आ हमहू नहाए के धई दिए हैं। अब जाई कपड़ा उपड़ा छाट के फैलाई दिए, देखतिया अब दिनौ छोट होए लागा दीदी, आ नहीं तो झुराए न देखतिया, बदरौ बाय, अब बरसै बरसै लागे तो हमार धोतिया ना झुराए, हमरे मालिक के कपड़ा ना झुराए। अच्छा दीदी, अब रुआ का ना चलाई दिया हमका, जाती हैं हम घरे अब। जाती हो चाची? हाँ बच्चा, जाती हैं अब। चाची फिनो आयो, तू आवत हो चाची के तरह नीक लागत है। चली आवा करा चाची, रोजे एक दाईं चली आवा करा, काम बुत हाली हाली कइ लिया करा, तब के चली आवा करा। हाँ हाँ दुलहिन, आउब हम फिर बिहाने आउब। अरे मोरी माई रे माई, अबहीं के किंची आराम पाए ना भवानी की जाए फूंका पड़े। अरे माई हो, एकदम बहिनी दीदी का कहत यह, हम एकदम थाकी जाई थी बहिनी, थाकी जाई थी कमावा करत करत। आ सौतेली बिटिया रही हमार त कहा से, लेकिन सहुरवा बढ़िया रहा हा, हमारे बिटिया का सहुरवा बढ़िया रहा हा। खाना पीना झटपट बनाई दियती रही बेचारी, हमारा कपड़ा लत्ता छांटी दियती रही ही। आओ शादी बियाह कइके पठाई दिया ना बहिनी जब से, आ यही में हम काम करत करत एकदम परेशान होई जाई थी। खाना पीना हमारा खाइन का ना मन कहत, वैसे हमारे थका लागी रहत है, भवानी की जाए फूंका पड़े। लेकिन ई बहिनी दीदी हम काऊ बताई, हम तो अपने सौतेली बिटिया का बियाहवा कइके पछताती हैं ना बहिनी, राम देखाती हैं, बाऊ पछताती हैं हम। आया नासई का बियाह कइ दिहन, अइया रात रही कुल काम बूता करत रही, हमें आराम रहत रहा बहिनी, खाई खाई मोटानी रहन। हे देखतिया, जब से चली गए हमारा बिटिया, तब से देखतिया काम करत करत एकदम दुबरा चली जाती हैं। अब बहिनी, एक बात अउरी बाटे, आ दरुहा हेराए के तो हम शादी करे रहन है, और शादी कइके पठाई देहन बहिनी। अब हुआं गए, और उ लड़कवा सरकारी नौकरी करे लाग। हाँ बहिनी राम दे, हम तो दरुहा जान के शादी कराई दे रहन, और फोनवा करे रहन, तो कहत रही अब सरकारी नौकरी कराते, और एक महीना का पैसा पाइन, और दूसरा तल्ला घर बनत बाटे। आई बहिनी, का जानी फुराई कहत रही, दुई तल्ला घरा बनत बा, का जानी झूठा वैसे कहत रही ही। आई अब हमका जाए के रहा बहिनी एक दिन, आ कि तब आज मौका पाए है, जाई, आज चली जाई। जाई देखी तब फुराई कहत रही, दुई तल्ला घरा बनत बा, का जानी वैसे झूठा ही कहत रही, हमार सौतेली बिटिया होबे करे के जाने, वैसे झूठा ही कहत रही हुए। फोन कई के जाए के रहा, लेकिन हम फोन वोन ना करबै, हम वैसे ही जाबै। हम फोन कई दिए भाई, तो दूसरे घरे जाए के बैठी रही है, दुई तल्ला घर जे करे रहे। अब वैसे ना बहिनी दीदी हम जाबै, वैसे ना देखब। दरुहा के साथे शादी कई दे रहे ना बहिनी, अब कहत रही हमार बिटियावा की दारू फारू नाई पीते, सरकारी नौकरी करे लागे, ढेर रुपया कमाए लागे। हमारा बूढ़ा किसिम किसिम के साड़ी ले यहाँ झउआ भाई बक्सा भर के धरे हैं। और सब ठीक है, हमार बूढ़ा ठीक है, हमार दुइ ठो नंद हैं ठीक है, सब बढ़िया काम करावत हैं, सब हंसत बोलत हैं। हम खुश है माई, हम खुश है। अब बहिनी वाला कई तो शादी बियाह कई दिहन, अब बहिनी वही तो खुश होई गईन, वही तो बहिनी खुश हईन, लेकिन तो बहिनी दीदी हिया हम तो खुश होई गयन। राम से बहिनी दीदी कहत हन हम तो खुश होई गयन। अरे बहिनी दीदी, यही में काम करत करत, काम करत करत, हे देखा, देखत यहाँ बहिनी दीदी, हथवा वथवा हमारा झुराई के एकदम करिखा होई जात बा। एकदम हमार झुरात चली जाती है ना बहिनी, एकदम झुरात चली जाती है ना। लेकिन बहिनी वही कहत यहाँ कि हम बहुत सुख में हैं, बहुत खुश हैं। हमरे विश्वास नाहीं पड़त बा बहिनी, दरुआ के साथे बियाह कइके पठाई देहे रहन है। न दहिजरा का पूत उ साइकिल लेहे रहा, न कौनो सवारी करीस। अब इधर घिराई के लइके गवा, उ कहत यहाँ हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। हमरे दुई तल्ला घर बनत बा, दुई तल्ला घर बनत बा। आ काउ बताई बहिनी दीदी, जब से सुने ना, कि दुई तल्ला घर बनत बा वनके, तब से बहिनी का बताई, हमसे खनवा लिलाई ना जात बा। वैसे खनवा लइके बैठी थी, उगुल उगुल आवत है बहिनी, उगुल उगुल आवत, खनवा ही ना हजम हुआ बा। अब हमरे रहाई से ना न बिना देखे बहिनी, अब हम आजे जात है उनके घर देखि आउब। है, एतरा निकम्मा मनई से त बहिनी दीदी हम उनके शादी कइके विदा कइ दिहे रहन। ना उ दहिजरा साइकिल लाई रहा, आ ना दहिजरा कौनो सवारी करिस। आ पैदल गिराई के लइके गवा वनका। आ कहत यहाँ कि हमरे दुई तल्ला घर बनि गवा, हमार मनसेधू सरकारी नौकरी करे लाग। अब बहिनी कहत यहाँ कि हमारा बूढ़ा बहुत साड़ी खरीद दीन, बोलता है बहुत साड़ी खरीद दीन, अब बक्सा भर के धरे हैं। अब बहिनी जैसा हम सुनत है ना, वैसा हमरे वैसे उलझन परत बिया। अब बहिनी, अब हम काम बूता छोड़ के पहिले जात हई उनके ससुरार देखब। हाँ बहिनी, एतना सुख हम परी जाई। अब हम बहिनी आजे जाती हैं, चली जाबे। अब बताए बताए के ना जाबे, वैसे कल्ले में जाबे। झोरा ओरा ले जाई, मिठाई उठाई ले जाई, कि वैसे चली जाई। अब बहिनी ना हम झोरा लइके जाब, ना मिठाई उठाई लइके जाब। हाँ, वैसे जाब कल्ले में। और हाँ बहिनी, जब से सुनी ले हम कि हमारा दामाद जी सरकारी नौकरी करे लागे और दुई तल्ला घर बनी गवा, अरे बहिनी का कहतिया, हमरे तो वैसे ठकरा लाग बा, ठकरा। एतरा निकम्मा मनई साथे शादी कइके पठाई देहन। अब बहिनी कैसे दुई तल्ला घर बनी गवा? ए, हम तो वैसे टूटही टूटही छानी रही, देखे गवा रहे हमरे मालिक। और दारू पी के परा रहा वही रही हम बहिनी, वही पकड़ के लाई बियाह कइके विदा कइ दीन। राम दे बहिनी कहत हन, हमरे एकदम उलझन परी बा। अब जात हन यही लागे वनके घरे, कल्ले में जाबे। अरे बहिनी हे, यही ओरिया तो यही कहूँ बतावत रहे हमरे मालिक कि वही बाटे घरा। और दुई तल्ला का बना बा, दुई बारी जीना चढ़ा बाटे। अरे मरी माई रे माई, का जानी हे, इहे आटे घरा हमरे बिटिया का जहाँ सदिया कइके पठाई देहन है। हमरी जान ये हुआ बाई का राय। अरे मरी मैया रे मैया, एतरा नीक घर। अरे मरी माई रे माई, तो दुई तल्ला का घर बना बा। अरे राम रे राम। केहू घर में देखात ही नाई ना, का जानी है आई घरा। आ एतरा सुंदर घर बना बा, सब टाइल्स लाग गई बाटे, प्लास्टर भवा, पेंट भवा बा। अरे मरी माई रे माई, ये देखा एतना डिजाइनदार घर बना बाटे। अरे या मरी माई रे माई, अरे मरी राम रे राम, अरे भगवान, दुई तल्ला का घर बना बा, एतना बढ़िया घर बना बाटे। अरे मरी माई रे माई, हमार त बहिनी वैसे जियरा का जानी कैसे धरत उठावत बाटे। अरे मरी माई रे, ये का जीना हे, यहीं की चढ़ा बा बहिनी। अरे देखा बहिनी, यहू अरिया कहीं एक जीना चढ़ा बाटे। आओ, पेड़वा यही बाटे। यही हुआ बाई करे घरे मालिक हमरे कहत रहे कि दुई तल्ला घर बना बा, दुई बारी का जीना चढ़ा बाटे, आ वही पियड़ बाटे। हमरी जान ही है, आ हमरे सौतेली बिटिया का घरा। केहू घरम बाय हो? के बा हो घरमा? हमरी जान केहू हइये नाई ना जैसे। अरे दरवाजा खुला बा, घरमा केहू बाय हो? केहू है हो, बहरावत बाय? अरे बहिनी, कहाँ से आवत या हो? तू ही बहरावत रहू बहिनी। अब बहिनी, लेकिन हम तुमका ना चीन्हि पावत हैं। अरे बहिनी, हमरे नाता बात वहाँ कहीं ना हुआ। अब बहिनी, हमरे गाँव वहाँ कहीं ना हुआ। कहाँ से आवत या बहिनी? केकरे घरे जाबू? बतावा ना, आवा जरा पहुँचाए आई तुमका। केकरे किया जाती या बहिनी? अरे समधिन, हम केहू खिया ना जाब, हम तोहरे ना खिया आवती है ना। आ कहाँ हमार बिट्टी है? अच्छा समधिन तू हुआ हो, त काहे ना ये सब बतावती बहिनी? कब से पूछा थई, नाहीं बताए पावत या कि हम समधियाने आए हैं। अरे बैठा, बैठा समधिन बैठा, बुलावत हैं तोहरे बिटिया का, बुलावत हैं ना, बैठा, हटिया बैठा। अरे समधिन नमस्ते। अरे नमस्ते समधिन नमस्ते। और कहा घर के हाल चाल सब ठीक है भाई? अरे हमरे समधी ठीक है यहाँ? हाँ, हाँ, समधिन, सब ठीक ठाक बाटे। आ तोहरे समधिउ ठीक है यहाँ। ये हमइन हमार बिट्टी कहिए से चली आई रही, हमार जियरा नाहीं लागत रहा। हमरे बहुत मोह लागत रही, फोन में बतलात रहन, हमार जियरा नाहीं लागत रहा। हम कहेन जाई अपने बिट्टी से मिली आई, किंची देखि सुनी आई। अच्छा समधिन बैठा, हम तोहरे बिटिया के बलावत है। आओ, पानी वानी पी लिया, तब ही आगे हाल चाल हुए। अरे मरी माई रे माई, तब भाई तो फोनवा में कहती नहीं रही हमार बिटियावा कि हमरे दुई तल्ला घर बनत बाटे, हमार मनसेधू सरकारी नौकरी करे लागे। अरे मरी माई रे माई, लछनौती रही, बड़ी लछनौती बाटे। जब लग हमरे घर रही बहिनी, राम दे कहत हन, कुली कमावा कइ लियती रही, हमें कमावा नाई करे के परत रहा, उहे घासी फांसी लै आवती रहन। हम मोटाई के एकदम कोल्हू भई रहन बहिनी। आ जब से इनका विदा कइ देहन शादी कइ के, तब से बहिनी हम हरदम परेशानी में रही थी, काम करत करत थकी जाई थी, काम करत करत थकी जाई थी। अरे कुछ कहती है समधिन? नाहीं समधिन, हम कहाँ का कहती हैं। बैठा समधिन, तू बैठा खटिया पे। ए दुलहिन दुलारी, अरे हियाँ आवा, देखा तो के आए बाटे। अच्छा मम्मी, आवती हैं। के आए गवा भगवान कि हमार मम्मी ना चीन्ही पावती हैं। लावा जाई देखी, हमार माई फोनवा करे रही, का जानी हमार माई त ना आटा आई बिया। लेकिन माई हमार आवत तो फोनवा कइ के बतावत कि आज आवती हैं, बताइस है ये ना, हमार माई ना होए, केहू दूसर होए, का जाई। ए दुलहिन, दुलहिन, अरे निकरि आवा दुलहिन, बहरवा निकरि आवा किंची भाई। जाई देखी हमार मम्मी दौड़ दौड़ गोहरावती हैं, का जानी के आए बा, के ना आए बा, कथुआ की ताई गोहरावती हैं, जाई देखी तो। अरे मम्मी, तू आई गयू? नमस्ते मम्मी, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। और माई भले रहीसु? अच्छा माई, बाबू कैसा है? बाबू की तबीयत ठीक बाटे? हाँ बहिनी, ठीक है भाई, तोहरे बाबू का तबीयत ठीक है बा। करिया माई, धनवा वनवा आपन फूटत उटत बा कि ना आया बहिनी? हमरे त हियाँ माई फूट उट के लटकि गवा बा धनवा, गधरात बाटे। नाही बहिनी, अबहीं फूट उट नाई ना, रियड़त बाय। चला बहिनी, तोरे फूट के लटका बाय, गधरान बाटे। तोरे पहिले होइ जाए, हियाँ कटाई पिटाई लिहू बिट्टी, तो के हमार धनवा कटाई पिटाई लिहू। ठीक है बाय माई, आई जाबे हम। अच्छा माई, जाई पहिले ले आई, मीठा उठा ले आई, पानी वानी दे, तो पहिले जब बतलावा जाए। ए दुलहिन, लड्डुआ ले आयु, और जवन वही मा, अरे, छेना बाटे, बर्फी बा, कलाकंद बाटे, मिनी केक बा, उ वाला मिठाइया ले आयु। अरे मोरी माई रे माई, एतना मिठाई? आया तारा मिठाई लाई के हरदम धरे रहा थी। तब भाई हमार बिटियावा कहती नहीं रही कि माई हम बहुत सुखे मा हन, सब चीज हमें खाए पिए के मिलत है। हे दुलहिन हे, अरे दुलहिन, आ जवन राजभोगवा धरा बा, उहो ले आयु। अरे मोरी माई रे माई, राजभोगवा यानी कि घरा धरा रहा था। अरे मोरी माई रे माई। अरे दुलहिन हे, आ जवन कलिया भैया मिठाइया लाए रहे, पलंग तोड़ वाली मिठाइया, वो मिठाइया ले आ दे दे, तोर माई खा लिए। ठीक बा मम्मी, हम जात हन ले ले आउब। राम दे बहिनी, हमार इहे मन कहत बा, जाइत हम वही नदिया वदिया में कूदि के मरि जाइत। काउ बताई बहिनी, अपने बिटिया का हम दुख दियत रहन, लेकिन हमार बिटियावा तो बहुत सुख मा परि गई बहिनी। दरुआ के साथे शादी कइ दे रहन। अब बहिनी, एकरे उते घरे मा नौकरी पाइ गवा लड़कवा। अब बहिनी, देखत गया दुई तल्ला घर बनवाइ लिहिस। देखत गया बहिनी, केतना डिजाइनदार बना बाटे। अरे मोर बहिनी, दुई दुई जीना चढ़ा बा, केहू के एक्को जीना नाई चढ़ा रहा था बहिनी, एना के दुई दुई जीना चढ़ा बा। माई रे माई, काहे का माई हरिया मुँह कइके बैठी है? या हरिया मुँह करहने ले खा मिठाइया। अरे बहिनी, काहे का एतना मिठाई ले आयु? अरे माई, कहाँ ढेरी लाए हैं? दुइये प्लेट भर के तो लाए हैं, कहाँ ढेरी लाए हैं? खाई ले माई, खाई ले। अरे दुलहिन, राजभोगवा ले आवा, जाना भैया सबेरवा लेके आए रहे हैं डब्बा भर के, राजभोगवा ले आवा। ठीक है भाई मम्मी, जाते हैं राजभोगवा ले आओ। अरे रहाई दिया बहिनी, केतना खाई लिया भाई हम। नहीं दुलहिन, ले आवा, समधिन खाई लिए, राजभोगवा ले आवा। अरे मोरी माई रे माई, देखा था। आ ये देखा, एक थरिया भर के लड्डू ले आइन, एक थरिया भर के हे कई मियाँ का मिठाई ले आइन। आ वही समधिन कहत के राजभोगवा ले आवा। अरे मोरे राम रे राम, केतना हम धनई त मनई देखत है ना भगवान। अरे मोरी माई रे माई, एतना मिठाई हम इनका खाए के दे दिए थे हईन। ले माई, राजभोगवा खाए। अरे मोरी माई रे माई, हमार बिट्टी तो राजभोगवा ले आए। अरे बहिनी, एतना ढेर मिठाई ना ले आवा हो, केतना मिठाई हम खाबे? का करे एतना खरीद के ले आयु बच्ची? बिट्टी काहे एतना मिठाई मंगाई लिहू? अरे नाई माई, मंगायन नाई। एतना मिठाई ऐसे हमरे धरा रहा था, ढेर ढेर धरा भाई, तो थोड़ी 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 ता लेके आए हैं, कहाँ ढेर लाए हैं? ए माई, हमार जेतना मन कहत ओतना खाई थी, बहुत आराम बाटे हमका खाई पिए का। हाँ समधिन, बैठा खा हो। काहे का वही खटिया पे बैठी गई समधिन? अरे आवा यही खटिया पे बैठा, तू खा, हम सुख बाटै, केतना सुख बाटै। अरे मोरी माई रे माई, आ दरुहा वही साँझ के पी के परा रहा बहिनी, आ वही के सथवा शादी कइके भेजि दिहन। अरे मोरी माई रे माई, हमारा सौतेली बिटिया रही त का से बहिनी, लेकिन बहुत लछनौती रही, बहुत लछनौती। जौना का हमरे घर रही, तौना की ये जान लिया बहिनी, कौनो चीज कम नाहीं पावत रहा हमरे घर मा, सब हजौ हज रहत रहा सब। अब बहिनी जब से शादी कइके विदा कइ दिहन, त कहूँ दारी मिले खाए का, त सब्जी न मिले खाए का, और सब्जी मिल जाए खाए का, त बहिनी दारी बनावे का न रोजी होए। आई हुए बहिनी, आई जवन हुए घरे तवन हुए। अब हियाँ आए हैं बहिनी, जितना पाई उतना कुल खाई लिए ही। अब भवानी की जाए, हाँ, अब कहिया मिले, कहिया ना मिले। अरे बिट्टी, हम एका खाई लिया भाई, कुली बाटी नाई ना, खाई लिया भाई। और पनिया ले आवा बिट्टी, मिठावा खाई के पानी पी लिए ही। तो वही लागे खाना वाना दिहू तो खाना वाना खा भाई। अरे माई, तहूँ हइसु, अब मिठाइया खा ले, पानी पी ले, और थोड़ी का आराम कइ ले, ओकरे बाद खाना खाई ले। कौन कही कि आज तुहैं यही लागे जुरतै जाए के बैमार उतै लियानी यहाँ। टेंशन ना लिया माई, जब आया यहाँ त एक आध हफ्ता रहा त वही लागे जायु। हाँ, कहा जनी कहा जुरतै आयु, जुरतै जाबू। अब हम जाए ना दिया माई तुमका। अरे मोरी माई रे माई, देखत या बहिनी दीदी, हे एतना मिठाई रोजे खाए के पाउब। अउ खाना का जनी कई नियर का बना हुए, अउ खाना तो अब ढेर के लाए के दे रही है, नीक नीक बनाए हुए हैं। आ बहिनी मिठाइया लाए के हमार बिटिया वधाई देबा। आ मिठाइया देखे त बहिनी हमरे बहुत लालच लागत बा भाई, चटर पटर। आई माई, बहु बहु लालच लागत बा बहिनी दीदी, का बताई। अब बताई दिया तू खाई कि ना खाई अपने बिटिया वखिया। हे बहिनी दीदी हे, जौन वीडियो देखत या बहिनी दीदी चाची, तोहे से पूछत हई, अपने बिटिया खिया आए हन, अब ढेर के मिठाई दे आए बहिनी खाए का, हमरे बहुत जोर लालच लागत बा। अब तोहरे सब जनी बताई दिया बहिनी दीदी, खाई लेई कि ना खाई। अब का करी बहिनी दीदी, तोहरे सब जनी से पूछत हई, अक्को जनी बोलत ही ना है यहाँ कि खाई लेई कि ना खाई। अब का करी बहिनी, राम दे मिठाइया दिए के हमरे ये लालच लागत बा, ये लालच लागत बा। आई हुआ है बहिनी, चलती है, जवन आई बाय आगे तवन हम अँखिया मुंदी के खात चली जाबे। अब ओकरे बाद में खानवा खाई लिए बलाई के हमार बिटिया दे। आई बहिनी, एक हफ्ता रहबे ऐसे न खाब, तब तक मोटाई के कोल्हू हो जाब, फिर पहिले खानी हो जाबे हम। आ हो समधी, तू खा। नाही समधी, नाही तू खा। हम एकदम बहिनी तीन चार दाई मीठा खाएन, आ तीन चार दाई खाना खाएन। अब बहिनी हमरे पेटे में गंदी ना जाता है, अब खा लिया समधी, तू खा लिया, पैदल चल के आए हो ये तनी दूरी। आ तू खाए रही होबू तब तोरे हजमा होई गवा होए। खा लिया समधी, खा लिया। अच्छा खा माई, जाई हम पनिया लाए आई। तौले तू खा मिठाई, जाई हम पनिया लेके आई झट से। हाँ, हाँ, बिट्टी पनिया लाए, तू तो बढ़िया रहा ना, अटकी मटकी जाए, अब्बे खाती रही। आ पनियो पियासी हमरे लागी बा, आ पैदल एतरी दूर आए ना बहिनी, और रहिए में एक ठे सरकारी नलका मिला रहा, तो ओका चलाएन थोड़ी देर, वहाँ पनिये ना निकरा बहिनी। बिटिया वैसे ना भागी आए हैं, हमरे बहुत तेज पियासी लाग बा। पनिया ले आओ बिटिया तो। हे दुलहिनिया, दुलहिनिया रे, आ जवन भैया लइके आए रहे, कई मिठाइया, वो लाओ दे दे समधिन का खाई है। भाई की चुकी गए। नहीं मम्मी, पाँच डिब्बा लाए रहे, एक डिब्बा खावा बाटे, वही चार ही डिब्बा धरा बाटे। अरे इतना खाई दिए हमार माई, जब उल्ला आओ। अच्छा समधिन खा तू, जाई हम देखी भैंसिया घामे में हुए छाहे का आई, नहीं तो तुरा उरा जाए तो बहुत दौड़ावत है, बहुत दौड़ावत है। अच्छा जा, जा समधिन जा देखी आवा, हम खात हैं तौली गए। हे बहिनी दीदी, ई हमारा सगबिटिया ना हुए, सगबिटिया ना आटे, सौतियली बिटिया रही बहिनी दीदी, सौतियली बिटिया, लेकिन बहुत परेशान करत रहन हम। और कमाऊ कुल के रात में ऊपर से आवत रहन, चार बात दियती रहन, और बेचारी कुछ ना बोलत रही, वैसे चुपाई मार के सुन लियत रही। राम दे बहिनी कहती हैं ना। अरे बहिनी दीदी, काऊ कहती है? आए, दरुहा के साथे बहिनी शादी कराई दे रहन, वही सड़किया पे पी के परा रहा है हमारा दमदा जवन पाए। अब वही से बहिनी दीदी शादी कराई के विदा कई दिहन। हम कहन कि वैसे कमजोरे घरे रहे जौने जाए तो मजूरी धतूरी करे, कमाए खाए, बिना कमाने ना खाए के पावे, हरदम दुखी रहे जइहा। लेकिन बहिनी दीदी, का कहतिया? जवन कहत ही, जवन ब्रह्मा के लिखा रहत है, ओका केहू केतना कोशिश करे, ओका टारी नाई पावत। अरे तवन बहिनी दिया खतिया, हमारा सौतियली बिटिया केतना सुखवा बा बहिनी, केतना सुखवा बाटे। आ दमाद जी हमरे सरकारी नौकरी पाई गए, देखतिया बहिनी दीदी, देखतिया बहिनी दीदी, दुई तल्ला का घर बना बा, दुई तल्ला का, रे मोरी माई रे माई। और बहिनी दीदी दुई जीना चढ़ा बाटे, दुई बारी कहीं दुई जीना चढ़ा बाटे। अरे बहिनी दीदी, हमरे समधिनी चली गई, हमार बिटिया चली गई। अब लावा हम आराम से खाई लेई, हाली हाली जेतना पाए हैं, एतना बहिनी कुल खाई लेई पहिले। ये बहिनी दीदी जौन वीडियो देखत यहाँ, अब बहिनी कऊ मेर के मिठाई बाटे, जेका खाए के होई चली आवा हो, खवाई देबै तुहू का। चली आवा बहिनी दीदी, तोहरो सब खाई लिया थोरी थोरी, मुँह मीठा कई दिया हमरे बिटिया किहाँ का मिठाइया। आई जा जा भाई। आई ना अउबू ना, जे अउबू चल खाया, हम कुल खवाई लिया भाई बटोर के भवानी की जाए। हमरे कब से लालच लागत ही बा मिठाई दिए के लिए। अच्छा, ये आवा सब जनी चाही ना बहिनी दीदी, चल खाया ना, हम कुल खाई के बैठी जावा। आ यही राजभोगवा पहिले खाई, कि यही लड्डुआ पहिले खाई यही। कि हे बहिनी, हे एका पहिले खाई, जौन कऊ नियर के बाटे। अरे मोरी माई रे माई, हे देखा, ये हमार बर्फी भाई बहिनी, आ ये हमार रसगुल्ला भाई बहिनी, आ ये हमार मिल्किया का भाई बहिनी, आ ये हमार मिल्किया का बाटे, कलाकंद भाई बहिनी। अरे मोरी माई रे माई, हे देखा बहिनी दीदी, हमार पलंग तोर मिठाई बाटे। आई दैया रे दैया, केतरा नियर का मिठाई खाए का मिलत बा हमरे बिटिया किहाँ। अरे माई रे, अरे दादा रे, बहुत बढ़िया मिठाइया बाटे। आई का करी बहिनी, सौतेली बिटिया रही, अउ शादी कइके पठाई देहन, अपने ससुरारी चली आए हमार बिटिया। अउ पूरा घर कमावा हमहिन का करे के परत रहा बहिनी दीदी, राम देखाती हैं, कमावा करत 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 देखती है, हथवा वथवा हमार झुराई के लुकुड़ी भई गवा बा। अब बहिनी यही हाथे से खाब त कहिया ले मिठाई खाब हम। अब असे भले बा चल थाई उठाई के मुँह का लगा लगाई लिए बे। अब हाली हाली, हाली हाली भैंसियन खान खाई लिए बे। नम, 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 नम। अरे मोरी माई रे माई, बाहु मस्त मिठाई बाटे। अरे मोरी माई, बाहु बढ़िया मिठाई बाटे। हे लावा, ऐसे हाली हाली खाई लेई बहिनी दीदी, जब लग हमार समधिन आवे। हाँ, नहीं तो अबे अइहें तो कहिहें, हे देखा कैसे खाती हैं हमार समधिन, जैसे हाही। अरे मोरी माई रे माई, ई हमरे माई खवाई दिया खा बहिनी दीदी, देखा दिया हमार माई कैसे मिठाइया खाती बा। अरे पूरा उठाई के मुँह का लगाई दे बाटे, अब ऐसे खाती बाटे। देखा दिया बहिनी दीदी, माई का हमरे दशा दिए के लिए सब जनी, जब वीडियो देखती हुआ। गबर गबर खाई लेई, हो गबर गबर खाई लेई, कयू मियर कई मिठैया, हम गबर गबर खाई लेई, कयू मियर कई मिठैया, हम गबर गबर खाई लेई। अरे माई, कल्ले कल्ले खाती होतिउ, जैसे जनात बा हुआँ केहू छुअरी लियत बाटे। जा माई, तुहूँ जैसिया हा। अब जे देखे त का कहे माई, ऐसे खावा जात है, जैसे तू खाती हा। जा माई। अरे चुपाई मारे रहतू बिट्टी, हमका खाई दियतिउ। केतरा दिन के बाद मिठाई मिली बाटे, मन कई खाई का, तो खाई दे बिट्टी, बोलू ना, खाई दे हमका। अब का का खाना बनाए हो बिटिया? नम, नम, नम। अरे माई, खाना में बना बा, मटर बना बा, मटर पनीर बना बा, पूरी बना बा, अउ तंदूरी बना बाटे, माई अरहरी का दाल बना बाटे, अउ माई गजरी का हलुआ बना बाटे, अउ माई वो बना बाटे, कटहरे कोफ्ता बना बाटे। तब तब आज हमारा मजा आइ जाई। यतना चीज खाबै, आ एक हफ्ता कहत ही हमार बिटिया रहे के बहिनी दीदी, तब तब हम पहिले खान मोटाए जाबै, तब तब फिर वैसे न होइ जाबै। का भाई मम्मी? काहे का हंसी बहुत जोर से? आई भाग का दुल्हनिया, आई वही जौन तोर माई खाती आई मिठाइया, देखत है कैसे खाती आई समधिन हमरे। देखत है दुल्हनिया, तोर माई कैसे खाती आई। अरे बहिनी कहिया कल्ले कल्ले खाए, केहू छोरी ना ले। ओहो बहिनी दीदी, अब हम का करी, तोहरन सब जनी बतावा। अब हमारे लालच के मारा माई हमारी खाती बाटे। आओ, हमारी सासू माँ कहती हैं कि अपने मम्मी कह दिया ठीक से खाएं। अब बहिनी दीदी तोहरन सब जनी बताइ दिया काकी माई, अब हम का करी आमा। अब अपने माई को हम कुछ नाहीं कहि पावती हैं, आए अपने सासू माँ का हम कुछ नाहीं कहि सकी। अब हम का करी बहिनी दीदी? अरे हमें ऐसे जाने होइत कि हमार माई ऐसा खाए, तो अंदरवे में देहे होइत खाती नहीं है। यहाँ बहिरे लेके आए हैं, अब बहिरे देखत यह बहिनी दीदी कैसा खाती हैं माई हमारी। अरे ऐसा ना हुए माई हमारी परेशान होइ जाए, ढेर के मिठावा उठावा खाइ लिए। हाँ बहिनी दीदी, अब मिठाइया खाइ लेना बिट्टी, लाओ पनिया पी, बहुत तेज पियास लाग गए। हले ले माई कहा ताई कब से ले पनिया पी ले। बिट्टी खाए ले हन, खाए ना मीठा यो पानी पिए ना, अब बिट्टी अघाए गए ना हम। माई खाना यही लागे ला, यही खाबी कि कुछ देर आराम करबू तब खाबू? अरे यही बिट्टी लावा, यही लागे खाना खाई ले, आओ चाहे तोहरे पापा से बताए ना है, वैसे हम आए हैं ना बहिनी। आ नाहीं तो हेरिया चारी बार कहिए का जानी चली गए। ले माई खाई लिया, यही लागे खाना खाई लिया, फिर जब जाए का बा। हम तो कहत रहे ना माई, एक आध हफ्ता रहती तो वही लागे जाती। अरे नाही बिट्टी, तोहरे पापा से नाही बताई के आए हैं कि हम जात हन बिट्टी खिया। आ तोहरा पापा गवा रहे वही चौराहा पे, आ हमारे मन पे आए, हम चली आए तोहरे खिया। बताई के आई होई तो बिट्टी एक आध हफ्ता रहबई करी थी। आ चलो ठीक बा, जाई आज चली जाई, आ फिर अबकी दाएं आउब त रहबई 10 दिन 15 दिन। ठीक बा माई, खाई ले फिर जा। मम्मी, तोहरे ताई ले आई खाना? नाही दुल्हनिया, हम खाब ना। आई हाँ, तीन चार दाई खाए रहे ना खाना, अब मिठाओ तीन चार दाई खाए गए रहे। अब बहिनी गए रही तोहरे चाची के वहाँ रवा पे, आ तोहरा चाची वो लाई रही, का कहती नहीं, चाचा तोहरा मिर्ची लेके आए रहे हैं। आ मिर्ची लाई रहे, आओ दुल्हनिया, हम चार ठो मिर्ची खाए गए, हम खाब ना, दुल्हन जा तू खाए लाई लिया। आई बहिनी, दीदी सौतेली बिटिया हुए, आ जौन हमरे घर रहिन, बनावत खवावती रहिन। अब बहिनी शादी करके इनका विदा कर देहन, आ तब से इनके हाथे का बनावा खाइन का नाई पाए हैं। अब बहिनी आज पाए हैं ना, जितना पाऊ उतना सब खाई लिया भाई। अब ओकरे बाद खाई पी के चली जाब अपने घरे। अब बहिनी दीदी 10-15 दिन के बाद जाऊ, तो 10-15 दिन रहबो करब, ई बात नाई ना। हाँ, तो हमारे बिटिया बनाई बनाई दे किसिम किसिम के, आओ खाई खाई हम मोटाई के कोल्हू भई जाबे। हाँ तो भैया यो बहिनी यो दीदी, माई का हमरे खवाई सब जने देख लिया जा। माई हमारा कैसा खाती है, हमारे हियाँ आया है बहिनी दीदी, हमारे बेइज्जती करावती है। ये नहीं कि आराम से कल्ले कल्ले खा, देखती है काकी माई, देखती है हमारी माई कैसे खाती है। सौतेली महतारी हुए हैं, हमारा सौतेली महतारी हुए। आई ने हमारा बेइज्जती करावे, देखती है बहिनी दीदी। आई इतना बड़े घरे हम पड़ी गए हैं ना, हमारा सौतेली महतारी केतना कोशिश करे हमारा बेइज्जती कराई का, तो ये बेइज्जती कर पाई है। हाँ बहिनी दीदी, हमरे वारी भंडारी लाग रहा, तोहरी खाना बना कर, तोहरी मीठा बना कर रहा था, चाहे जितना खाई लिए खवाई दिया भाई। हाँ, नहीं तो बहिनी दीदी देखत जा, हाँ। आ खाई लिए, खाई के आज हमारा माई जाती है अपने घरे। आओ। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए कुछ देर के बाद। हाँ तो एक अगला भाग कुछ देर के बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, जो है हमरे माई के खाना और मिठाइया ना सब जने बहुत ध्यान से देखा। हे भैया और बहिनी और दीदी, हमार लाइकियो देख लिया किंची ध्यान से, लाइक कर दिया करा सब जने भैया बहिनी दीदी, सब्सक्राइब कर लिया और लाइक कर दिया। और वही जौन लाल लाल घंटी बाटे, ओका दाबी दाबी करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।